तहार नाव बाबूलाल है, घर छोड़ के कहूँ ना जावा करो भैया, दिक्कत होए लागत है। तेरे बप्पा का नाव बाबूलाल है। ते ही सतवा भाग जा, भाग जा। अरे ये तू बौरहू, तू अपने बहिनिया का तो भाग जा, भाग जा। ठंडाए तो गला बटोरी का धई दे। अरे बाप रे। मजा आई गया बुआ, डराई गई, डराई गई। बुआ, ए बुआ, आवत मजा आई। ओ। जा हमार भैया, तू हम्मे डरवावत हयो, हम जानी के आइगा घरा में, ई कुल का वास्तु भगल बनाए हयो, आ ई कुल काव करे हयो? कपड़ा हुआ हमार। अरे तो कपड़ा हुआ तो ई में पहिरबो, अब ऐसा गाँव में ना जाए डरवाए, ना तो तुहें मार डरिहैं कुल, ठीक है? जाओ हमार भैया, तुम बहुत कचुआई दियत हयो। पहिरो एका सही से, हम सही से पहिराई दी। नहीं, ठीक तो है। ठीक ना, कुल ये में पहिरे के चाही। अच्छा, अपने पहिर लियो, अपने पहिर लियो। एकदम तू हम्मा कचुआए ढारत हो भैया हमार तू। बताओ, तू कहाँ गए रहो पहले? कहूँ ना। जब कही तो घर से कहूँ ना जाओ, तो काहे जात हो? हम गए ना बियाह देखे। कहाँ तू बियाह देखे गए रहो? मामा का। मामा का आज बियाह रहा कि कहिया नहीं बियाह हो गया? हो गया? तब का? हाँ, कही तो कहूँ ना जाओ करो, जब तोहार दिमाग नहीं सही है तो काहे जात हो? मौसी, हम खाना खाबे। हम तोर मौसी हुए, तोर मौसी हुए कि बहिन हुए? ए, झूठे कहा थी, तब आपका। का होता रे पुदीनवा? फूफा है, फूफा है, फूफा है। फूफा नमस्ते। का बता? फूफा हुए तहार हम। ई सार बहुत हरामी है, केकरे घरे रहा? अरे, अपन भैया हुआ है। भाई हुए भैया, भाई। इनके का लड़का हूँ? अरे दादा, तहार भाई हमरा भाई हुआ है। सुखत पूत ना हो तू। हमरे बप्पा का नाव है। तो हमारा बप्पा का तो ना है सुखा। खाना ना खवाइस रे का? बा, तब से आ है जानो तो का का लगाए का, यह देखो। ई लगाए का मार डरुआई दीन है, और ये कहीं भरे रहे, कान का करे। छोड़ो नहीं तो फिर ही डरुआई। का करा चाहत हो? जिंदगी में का करा चाहत हो? हम बहुत बड़ा काम करबे। कवन बड़ा काम भैया? बियाह कर ली ना। तो हमसे क्यों बियाह हो करी? इनसे के बियाह करी? अरे करी। ए, देखो या नहीं देखो, ई केकर बिटिया हो? हे बाप, सुखा के बिटिया हो तो हुए, तहार बहिन, हमार बहिन तो सुखा के बिटिया ना हुए। का बताई, बियाह तहार होई, परेशान ना हो, लेकिन जब एके बियाह हो जाई तब करा जाई। अच्छा। हाँ। सबका बियाह होत है ना? सबका ही होत है भैया। जाओ खाना खवावे का, जाओ, हाँ, भुखान हुई। जा भैया, जा। चलो उठाओ। ये कवन जात हुए? हम लागत है खुदे पगलाए जा। अरे भैया, अहिर, अहिर, यादव। हमहू हुए यादव। हाँ, तो ठीक है, जाओ, खाई लियो। वो यादव, वो यादव। जाओ, चलो। जाओ। तब खा लिया। का करी यार, कुछ समझ में ना आवत है, दरो दवाई कराई थे, नाहीं ठिकात। खदेरू भैया, का बोले? पगला आवा है घरा। साले, के पागल है रे? अरे भैया, तार भेवा आवा है घरा। तो हरामी साले, वो पागल है, बत्तीसी अंदर हो जाए, मारा तू झापड़ ससुरो। का पागल काती रे? अच्छा चलो ठीक है, है कि ना है घरा? हाँ, आवा है, बताओ। मुकुट वाला है, रछतवा वाला? तोहरे रहा कहाँ भैया, रखे रहे, उठाए लावा। अरे पेटिया खोले रहे, पूरा सामान सेट करे रहे, पहुँचा बस उठाए लावा। अच्छा चलो, तहार पहुँचाई दे भैया, चलो अपने घरे चलो। ठीक। और आज से पागल सागल ना कहे ना, बहुत मार मारब तुमका। ठीक है, और का, पहुँचाई दिहो। हाँ चलो। ए पुदीना, पुदीना, यहाँ आओ तो। का हो भैया? वो जौन कहत रहे कि डरवाए दी सी। हाँ। बाबूललवा। हाँ, हाँ। तो मुकुटवा वो कह रहा, का नाम है, कटोरिया के। हाँ। तो ओकरे घर दे आयो तो अब। ठीक है, ले आई, दे दी, तू ही ले जाओ, दे आयो। अब तू चली जा, हम जाए थे थोड़े काम से। ठीक है, ओके। हाँ। मुदीर। हाँ खजरू भैया, का हाल? हाल चाल ठीक है भैया, और ना ही ठीक है। का भा? जनता हो भैया हमार है जौन है ना। अच्छा, आओ बड़मा। मूड ना खराब करो यार मुदीर, सभे कहे तो तू कहबो। तब ओकर हरकत वैसे तो का करी बताओ हम? अब का है परी? तो बौड़म ना कहा करो, दुख होत है हमें। अब ठीक है। पागल दुगल कहा तब्बो कहबो दुख होत है। तो पागल काहे कहबो यार, तोहरे घरे रहत है, हमरे घरे रहत है ना। चलो छोड़ो, बताओ का भा भैया? इतने हम राय लिया है ना कि कौनो ठीक डॉक्टर होते तो बताइ देते यार, दर दवाई करवाइ ली, ठीक होइ जात। अब गोंडा से 4-5 साल होइ गए करवाई थे, कौनो आरामे नाहीं हुआ। गोंडा बीमारी के इलाज होता, पागलपन के नाहीं, जानेउ? तब कहाँ देखाई भैया? अरे दूरे लइ जाओ, जैसे लखनऊ भर देखाइ दो, गोरखपुर देखाइ दो, यहाँ कुल देखाओ तो थोड़ा समझ में आवे। यहाँ कुल तो बर बीमारी जौन है, बुखार, इहे कुल अथरी पथरी ही कुल के होत है, जानत हो। पैसा ज्यादा लग जाई हुआँ ना? तो पैसा तो लगबे करी भाई, दिमागी वो है ना, संतुलन तो दिक्कत है। पैसा चाहे जितना लाग जाए, भैया हमार ठीक होइ जाए बस। तो तू लइके जाओ लखनऊ, हमार कहा मानो। हाँ। हाँ, लखनऊ लइके जाओ, देखाइ दो एक दाईं। अगर होइ सकत है डॉक्टर अच्छा देखिहैं, जस होई, वही हिसाब से दवाई कइ दिहैं। अच्छा, ठीक है भैया। हाँ, ठीक। ई के हुए दादा? 500 रुपया दिया तब घूंघट उठाइब। अरे पगलऊ, देखाई दियो। नाही। अरे देखाई दियो, 500 रुपया का दी। अरे पगलू, ई कौन हुलिया बना का है भाई? ना नीक लागे? नीक लागत है, ई का चश्मा उश्मा का पहिर का आए भाई? ना का हम धनीराम है चोराए ला। तो चोरिया करत है यो? निहैते पागल है सही में। हमार नाव पागल ना है। तब का भाई? हमार नाव दुल्हा। अरे ये ना बदतमीजी ना करो। तई? कवन चीज? तोरे तीन लड़के हैं ना? अरे पागल, अभी हमार बिहाव ना भा तो तीन लड़के कहाँ से हो जाई हमरे? ना भा। भवा हुआ तो तू खाना ना खाए होते हो? तो हम बताई? का? हमसे कह ले। अरे पगलू, चला जा ना, मार वार दिया भाई। ना करबो? नहीं। या देखो, यही मेर हमार दुल्हा बनिया, उल्टा चश्मा लगाई के। ए, ए, यह का होत रे? ई के हो? तोहरा ना देखात है? चच्चा? अरे चच्चा ना, वो हमार भैया हुआ, लागत है तू काना होई गयो पागल के साथ में। ई सार बहुत हरामी देखात है। चला जा ना, बहुत कसे लतियाई। हरामी हम ना हैं। चला जा, चुप मार के ना, बल यही जूतवा से मारब। भाग ये मेरे घर से। हाँ, एठे भागो तो, भागो तू एठे से। ई हमरे बप्पा क हुआ। तोहरे बप्पा को कवनी बार लिखा है? ये का कुल सब अंटे बंटे दिखा है, काम कर, हम लोग से भाग। छोड़ रहे हैं। ई पागल है, यार कहाँ जात? ई पागल है, चलता हूँ, चलता हूँ, चल। अरे भाग। ए, सुन भाई, सुन, सुन। हमार बतिया ना सुनबो? तोहार बतिया सुनो। अब भाई को एक साथे भाग जाई। तै पहले भाग के जा, उ जाई तो जावा कर। चल। हे बहिनी। ए, का करी सब भैया? एका पगलक थामो, ठीक है? जाके दूसरे घरे, दूसरे के बहिन छेड़त है। काहे भैया तू कचुआए है? हम इनसे बियाह ना करबे, बक। अरे दादा, देखत है, का करी भैया, बहुत ई बहिन वहिन में फर्क है, नहीं जानत है। पंडित जी आए गए, पंडित जी आए गए, हम बियाह ना कर, पंडित जी अपने घरे जाओ। पंडित, पंडित देखाथिन तुहां। तब के हुआ? अरे भैवा हुआ है। तार भाई हुआ? हाँ, हमार भाई हुआ, तोहरो भाई हुआ। हमार भाई ना है, ठीक? का यही बतिया कहे ना, ई पागल है, तब वही दिना चिढ़र रहे हो। अरे यार, तब समझो भैया, गांव क्षेत्र के आदमी कहे तब तुहू कहबो, जानत होता बस लिया। गए का तो हमार दुल्हा ना है, कुल अगड़ चल, चल, चल। हम दुबई से आए नहीं, सार जनते ही ना आया। दुबई से अब तू हम मरबे का, बहुत तू जो कचुआई दिया है। हे बाबूलाल, घर छोड़ के कहूँ ना जा, तोहरा नौआ है। ई सार बहुत हरामी है यार। तहार नाव बाबूलाल है, घर छोड़ के कहूँ ना जावा करो भैया, दिक्कत होए लागत है। तेरे बप्पा का नाव बाबूलाल है? कचुआ है, देखा। हे भैया बुधीर, हाथ जोड़ी थे भैया, कोनो गलती अगर किहिस होए तो क्षमा कइ दियो, है ना? हाथ जोड़त हो, अगर हमरे घरे देखाए पड़े ना तो वहीं कनपटिया के धई देबो की। बियाह हो गए? नहीं, नहीं, तुहाँ कहूँ जाना नहीं है बस। ले जा घर में का, ले जा। चल, ना खाना खाए के ना चेत रहा, ना कुछ, चलो घरे। रसरी बांध। हम ना। चलो ना, एक बार तुहाँ हम मारब अब्बा। हम बहिन महतारी गरियाए देब, जाओ अपने घरे सब। अरे तो अपने घरे हुआ है। ये चल, रसरी बांध, ले चल, बांध दे रसरी। चल, चल। इतना भी क्या? खाना खाई लिया है ये, अब इन्हें इम बांध दो खटिया में, दिन रात सोवे नाई दियत है। पकड़ो। सोवे, बैठ। बैठ भैया, बैठ। और सोई जाता नहीं हो, दिन भर नाई सोवत, दिन भर। हेलो, बांधो तो नहीं, भाग गई। का देखत हो? ई खेल खेला जाता, खेल, आए? तब ई चोर तू रहबो? हाँ, चोर हम रहबे, लेकिन तो पहले तुहका बने के पड़ी। नहीं। तब तू सिपाही बनबो, रुक जाओ, बांध दी तब। आय? भैया, तू खेल खेल खेला जाइए। ए, तोर मेहरुआ कस के बांधत है। अब तू बदतमीजी ना करो। बहन होई कि मेहरारू होई, तोर दिमाग खराब है एकदम, ये कुछ चिंता नहीं है। अरे ओके दिमाग के सही हो तब का करे कहत? अब एक काम करो। हम ऐसे ऐसे खोल लिया भाई। भाग लिया। अरे वो हरियन बांध दियो ना, एकर हथवा पहुंच जाई तो खोल ली कौनो, जैसे हम बांधे, वार और वार बांधो। ई चोर बहुत शातिर देखात है। काहे? ई नियम हुआ है, नियम। नाहीं जान पावत हो। ई नाहीं ठीक है। ऐसे रहत है। या हियाँ बान्हो, हियाँ, हियाँ, ऐसे, ऐसे रही ना हाथ, तब अब निकला। बे, तोहरे सब नाहीं खेले के जानत। तू नाहीं जानत हो, ऐसे रहत है। चश्मा लग गई? लगाए रहो तू। नहीं, लाओ निकाल के धई दी, लाओ। ला, हम लगाई ली। हले। और सोए जाए, अब हमर लोग जाए थे सोवे, ठीक है? खेलबो ना? अबे नाहीं खेला जी, थोड़ी अब नाहीं खेला जाए, तुहका बांध दिया गया कि तू कहूँ भाग ना पाओ। चलो। ना आइबो तो हम गरियाई। गाड़ी का पंचर हो गया तो पैदल जाए पड़ा, इतना तगड़ा घाम होत है साले के यहाँ। मामा, ए मामा। का भैया? कहाँ रहे हो? घरे जात रहे हैं। बैठ ले, छोड़ दिया। ये खटोलवा कहाँ लिया भाग हो? गाड़ी हुआ। गाड़ी में के खटोला हुआ है? हे मामा, 10 ठो रुपया रखे हो? ना, हम पैसा ना रखे हैं। दारू वारू ना पियत हो? दारू वारू हम गुटखा उटखा कुछ ना खाइत पीत है। हरामी साले, कुछ ना खात पियत। बैठ ले, चले छोड़ दी। ना, हम जाइत है घरे। जब तोरे भव जाइत हम बताइत है। हम अकेला नहीं है सार, हमरे भयवस बताई। इधर सोएगा, मजा आएगा। आओ, आओ, आओ। भट सर। कहाँ है हो बहिन के? वाह, वहीं अगवा पड़ा, चलो दिखाई थे, जल्दी चलो। जाओ दादा, ये कटवाए बा। या देखो पड़ा है यहाँ। रस्तवा में यहाँ पड़ा है दादा, का बताई। ए भैया, या का कराए है तैं? बाबूलाल, घर ना आई है। अब बांध दिया ना कि मने बैठा रही, अभी खटोलवा लेके चला आवा। हमरे गाड़ी में तेल खतम होइ गए ना, तब ऐसी कहूँ टंकी ना है। ये गाड़ी हुआ है? तब? अरे बाप। गाड़ी में चार चक्का हुआ था। तो चार है, ये कितना, ये कौन आदमी हो भाई? वह देखो, या, एक, दो, तीन, एक, चार, एक। हाँ भैया, चार चक्का ही गाड़ी हुए। भैया, यका लइके जातो कहूँ देखाई दियो ना, कितना कचुआए बाटे ई। कहाँ देखाई दियो? दवाई चलत है, बताओ का कैसे गिथे आउर? अरे कहूँ लंबे लिहा चला जाओ। है तोहरे जानकारी में क्यों भैया? हाँ, गोरखपुर में है डॉक्टर, अगर ठीक करे लायक हो तो ठीक कइ दी। का करबे हो भैया, तू का करबे है हो? बताई दी? हाँ। हमरे शरम लागत है, तू बताई दे, हम बियाह करबे। ये कहा थे ना हाँ। कि बियाह करबे। यही बियाहवा करवाई दो भैया पहले, तब केहू पहले तहार बियाह होए, ओकरे बाद हमार होए, तब इनके होई। तब तक ये देखत हो कितना कचुआए है। कचुआए हुई, खोलो एका लई चलो। हरामी साले बियाह करी है। कौनो चीज में बांध के तू है लेके भाग। हमार गाड़ी चोरी करबो तो हम भाई कुछ कह देबे। का कह देबो? मने पहले बियाह हमार होई पड़ा, हम तुसे कि तहार होई जाई? तो तोहार बप्पा तोहार बियाह करे है ना? अरे बाप। बप्पा ना आए हैं अपने सबके। तोहार बप्पा मर गए? हमार बप्पा मर गए, हम तहार देख रेख करी थे। यहाँ हम देखे हैं। यही तो कही थे कि ओके शादी बियाह कही दियो, अपने घरे आवे जाए लागे, तब आपन सब करा जाई बादी मा। ये नानक गाँव से आए हैं? नानक गाँव से ना आए हैं, अपनन गाँव में रहा था, महीनका हुआ, महीनका। हे महीन के, हाँ। हमें का लई चले थे, खटोलवा हमरे घरा पहुँचाई दो भैया। हाँ, चलो उठाओ। चल उठ। सोझ लेट जाई। अरे बाप हो। वैसे चल घरे, चल। घरे चलो। तेल डलावे लइ जात है तोरे गड़िया मा। अरे लेके भाग जाई भाई। नाहीं, नाहीं लइ जाई, नाहीं। तेल डला के लाओ भैया। हाँ, ठीक है, चलो। तो बैठा लेना हमन का। अरे जब तेलवा नहीं तो कैसे चले? एक काम करो, ये लटाई दो, उठाए ले चला जाए। नाहीं, तेल भरा के लाओ तू, तेल ना है तो चली कौन में? चलो भैया तू। दबाओ और दबाओ। अरे दबाए है। ऐसे कौन ये काम चली भैया, इतना कचुआए बाटे वो। अरे अब का बताई, कहूँ अलग लइ जाए, पूरी पैसा ऐसा इकट्ठा कैली तब लइ जाई। ओका लेके जाओ दिखाओ, ठीक है? गाँव भर में कचुआए बा। लगाओ। लगाए। अरे हमार भैया फिर कहाँ से आई गई? कहे ना चुप्पे मार के बैठा रहा, तू का करिए आयो है? खटलो बैठा रहे तो दिक्कत रहा कौनो? तू अपने बियाहे के बात बतवात रहे। देखत हो, बियाहे के बात बतवावे जात रहा। अरे नाई भैया, तोरे दवाई वाई के बारे में बतवात रहे। तू लगाओ। हम में कौन दवाई? तू लगाओ। तू जा चुप मार के बैठ जाओ। रुको, रुको। कमाओ अब नाई करे दी। बिहावा ना हुई। तहार बिहावे करवाई दे पहले, काम धंधा और कुछ ना करी। बिहाव खरती पैसा लागत है और थोड़े तुमका खरती अबहीं उ लावे के परी, का कहत है? दवाई वाई थोड़े खिलाए जाओ भैया। ना करे तो हम वहाँ खाए लेबे, मर जा। का खाए लेबे, मर जाबो? यही। बरसिया? हाँ। खाई लेबो? अब मर जाबो? अब ई इतना नाई जाना था, तब ई मेहरारू कौन मेर राखी? तू हटो, हम झुलवा झूली। अरे ना, वो ना कट जाबो, कट जाबो भैया। अरे यार, हम झूला। अरे हमार भैया, का भैया, तो तनी, कमो खत्ती नरक करे। तनी भर, तनी भर। अरे कट जाबो कि नहीं? ना कटबे। हम खूब जानी थे, खूब जानी थे। अरे केहू बात माना करो यार। हटो तू तनी भर। तनी ऐसे, ऐसे झूल ली। नहीं ना झूल। उछलुआ हुआ, उछलुआ हुआ। ये हाथ में पकड़े रहो, पकड़े रहो, हम बाले दे। ना तो छोड़ो, हम जाइत। हाँ तो जा, तू मार के खटिया बैठो, हम बरसीन काट। आज हम नाचब। काहे? आज डीजे बाजी, बाजा बाजी। कौने खुशी में भैया? इन्हें ना बताई हम। हमें बताओ। आज हमरे नानी के बियाह। ए दादा हो, नानी स्वर्गवास होइ गई, मर गई। नानी अपने सबके नाही। मर गई? हाँ। पकड़े रहो तो हम बाला करी। कामे खर्चा करवाए रहा। बहुत कचुआई दिए भैया से। जा, जा चुप मार के बैठ। जा बैठ जा, जा। वाह दुल्हनिया जाती, वाह, वाह, वाह। ये करे जाए पर भूत सवार भा दुल्हन, दुल्हन। कौन पकड़ के लाके दे दिया जाए का? जा बैठ। अबे आई तो भैया बिहावा तोहरे हुई, तोहरे हुई, परेशान ना हो। तो का कहा थी सब? का कही भैया, हमार तो जो पहचान रहे थे। हम ये मेहररुआ हत्ती तो नाहीं पगलान है। हमहू के लागत है, लाव शादी ब्याह के करवाई दे जाए, हो सकत है ठीक ठाक हो जाए। हाँ, कौन पता, बहुत लोग हैं इनकी मेहरारू हत्ती पगलाई जाती। तो ई सदिया कौन मेर हुई? ये मेर करे रही हूँ तो कौन मेर हुई? कुछ जानी नहीं पावत है आगे। बताई भैया। हाँ। पहले ले जाओ का दिखाई दो एक जगह कहूँ। कहाँ दिखाई दो? फैजाबाद चाहे गोरखपुर। ठीक है, ठीक, चाहे लाओ, लाओ। गोंडा दिखाई दियो। गोंडा 3 साल से दवाई चलत है, तू जानी नहीं पायो अभी तक। अच्छा चलो ठीक है, गोरखपुर से करवाई दियो, ठीक है? लगाओ, लगाओ बाली तो बताई, मूड तो खराब ही रहा था रोज। आए दिन नवा नवा हरकत करा करत है। का कहा है? बराती चढ़बो? ई कौन हुलिया बनाया पगली? नानी लागत है। ई का तो जानत ही कुर्ता लागत है तो का? का हो? ई केकर चोराला है फराक वराक? बैंड बाजे में जात है नाचे? हाँ, तू चलबो? अरे बाप, ई केकर हो चोरा के लेके आए है? हमार हुआ है। चला जा हसन, अब बजाई देबे एक ठो, आ परेशान करे। चल नाचा जाए। तू जाओ नाचो। भाग इसे, भाग। हम नाचे, नाचे वाला दिखाई दे तू है? तू पहनबो? ना, हम ना पहने के, हम उ ना दिखाए के। ई का हो? तेरा नाम जोन चलत है, जानत है? आवत है? अरे बाप, कहाँ जात है, ये बताओ? ए, ए, कहाँ, कहाँ? जानत हम अजय देवगन देखाए थे, अजय देवगन के अम्मा देखात। हम बताई? हाँ। बियाह करबो, बियाह? लड़का लड़का में बियाह होत है, लड़का लड़का में बियाह होत है। तू बियाह ना करबो? भाग रे, भाग। ते ना जा बियाह। कहाँ जाई यार? अपने घरे जाते, अभी न जाई, बाहर कहाँ ना। अब बहुत होइ गए खदेरू, ठीक है? का भा मुदीर? एक मेहररुआ के अपने संभारो। फिर उल्टा बोला। भैया, तू हमार समीजिया का कर पहिन लियो है? उल्टा बोली थे, देखो एकर अदालत देखो। कहाँ पाए गयो भैया, कपड़ा ना है तोहरे? बेइज्जती कराए हो तू गाँव भरे में हमार। एकदम नाक कटाए, कहाँ तू पाए गयो, एका पहिन लियो, बताओ ई। ये का हमरे घर मिलत है मुजरा करे का, जा कोई चौकिया पर मेड़रात रहा। अलमारी में रखे रहा करो कपड़ा लत्ता। अरे पन्नी में रखे रहन, कान कहाँ पाई गया है? दुल्हा लान, दुल्हा। कहाँ दुल्हा है? या, या, या। केका खत्ती लायो है? केका खत्ती लायो है? चाहे तू कह लियो, चाहे हम कह ली, चाहे ये कह लियो। अब तुम मूड़ ना सनकाओ, मार दी थे तो दुख होता करे बाद में। यहाँ दुल्हा लइके आए ससुरो। हे मुदीर, तू जाओ यार। कह दो हमरे घरे अब देखाए ना पड़े ना, बांध के मारब हुई चौकिया में। हाँ, हाँ। एकरे घरे ना जाओ, चाहे तेकरे घरे जाओ। ना जाओ भैया, केहू घरा तू। आयो का निकारो तो, हमार समीजिया तू पहिन लिया, तो का करी अब? देख लियो, देख। हाँ, हाँ, देख लियो। हमार समीजिया हुआ है। हमार हुई। अरे भगवान, तोहार ना हुए, हमार निकारो। चश्मा लगा के हीरो बन के चलत हो। निकारो एका। अरे, हम तोहार नाई निकारी थे ना। अरे तो तू कपड़ा नाई पहिरे हो भैया, दूसरे कपड़ा पहिरे हो। बिटियन वाला कपड़ा पहिरे है। बिटियन वाला ना, वही। निकारो, निकारो। वही नाई पहनत है। के? चच्चा, चच्चा। चच्चा पहिरत है, लेकिन ये वो समीज हुआ है, कुर्ता ना हुआ है। चच्चा पहिरत है। एक ठो नवा नवा करे रहा। अयो निकारो। दुई ठो, दुई ठो पहिरत है। अब ओकरे घरे, मुदिरो घरे अब जाए के ना है तुम्हें, ठीक है? कहूँ मार वार दी, धमकी दिया सा, तो फिर बाद में यहाँ झंखा खोई जाई। ना जाबो भैया ना। हे, अब ना जाबो। हट जा, ट्रेन आवत है। देखत हो? कहाँ तुहर ट्रेन आवत है? वाह, वाह, वाह। साँड़ हुआ ओकर ट्रेन देखात बाटे। जाओ भैया, ना कचुआओ बाबू, मान जाओ, कुछ कहा। अब केहू घरे ना जाओ भैया, ठीक है? ना जाई? ना जाओ, का करे, कहे वाला काम करत। वरहन आवत है। नात, नात बात आवत है, नात बात। क्या हुआ है? नात बात। केका कहत बा भैया ई? पता ना केका देख ली, सब पहले आई तब देखियो केका देखी सी। ना आवत है, नात बात ना। आइ गया, आइ गया, आइ गया, आइ गया, आइ गया। हट जा भैया, ना चढ़ाई देबे का भवा? फुफ्फा कहाँ जात? है यार, हम तुम्हें फूफा देखाई था, हमें हमार बिहाव नाई भय है। ना भय। ई सार कहाँ रहत है, रुआ कल पता नहीं कौने गाँव के हो। कहाँ रहत हो भैया? आओ तो बताइए, आओ। आओ। ई कहाँ लई चलत हो हमें? ऐसे गाड़ी घुमाओ। अरे छोड़ो, हम जा रहे हैं घरे यार अपने। अरे छोड़ भैया, जाए दे हमें अपने घरा यार। हट जा, तोरे हटो, तोरे हटो। कहाँ ले आवा हमें? खड़ा हो, खड़ा हो। अरे रुक जा भैया, हम तो अपने उतरी थे यार। रुक जा भैया, नहीं तो का बताइए का हम। ए साइकिलिया रहाई दे भैया, हे। बा यार, कबाड़ बनाई देबो तू एकदम यार। बैठो, बैठो। अरे तो सीधा खड़ा कर दियो। का करत दूसरे के साइकिल हुआ, दूसरे के साइकिल हुआ, अपन कमाओ तो जाने रहा, खड़े होकर सही से। ट्रेन हो कट जाबे रे भग। रहाई दे, छोड़ दे, छोड़ दे। बैठो, बैठो। पानी लाओ, पानी, पानी। अरे किया हुआ चिन्हत हवे ना? फुफ्फा हुआ, फुफ्फा। फुफ्फा बतावत है, मैं हमार सदियो नाई भवा है, का भवा है का? अरे भैया, ये थोड़े दिमाग से पागल है। इनका शादी नाई भवा है? हम चिंता जानित ना है, तो कौन पता शादी भा है कि ना है? ते ही सतवा भाग जा, भाग जा। अरे ये तू बौरहू, तू अपने बहिनिया का तो भाग जा, भाग जा। एकदम निहायते पागल है, तो हमें लागत है। भैया, एकरे बात के बुरा ना मान्यो। कौन ना है। गाँव रहत हो बाबू? अरे हम चिरावन डिहवा रही थे, लेकिन ई पकड़ ली, हम जा रहे हैं अपने घरे। भैया क्षमा चाहित है बाबू, जाओ अपने घरे। जाए दे, उन नए कामे से जात हैं। नहीं यार, अब ट्रेनवा ले जाए। अरे भैया, जाए दे यार। तू रहो ना हियाँ, और हमहू तू संझा के खेला जाई और ओकरे बाद खाना खावा जाई। और अरे संझा भर ऐसी रहा तो बप्पा हमरे बहुत मरिहैं हम यार। पकड़ ले, जा भैया, भाग जाओ। जाए दो यार। जाओ, जा जल्दी। ए, ए, अब हे का, बैठा रहो ऐसे। का भैया? यार, तोहरे सबके वजह से नात बात द्वारे में ना आवत। ना चीन्ह, ना पहचान, अब मैं तेरा मेहमान, के रहा नात बात? हमार फुफ्फा रहे। तोरे बुआ पता है? बुआ कहाँ है? बुआ, बुआ कहाँ है? तू ना हो? अरे दादा, हम बुआ हुई, हम बुआ हुई। हरामखोर, तो अब बहुत नाक कटवाए लियत हो। और एक बात कान खोल के सुन लियो, ये कहीं जब ब्याह शादी होइ जाई तब मैं तहार शादी भी खोलो कनवा। कनवा बंद कर। ये देख। ये बहुत जानकार बनत है कहूँ कहूँ। ए, कान खोल, खोल कान। अब देखो, कितना एकर दाई जानत है। अजान होत है, बस। अजान हुआ तो तू अजान मनवात हो। कहित है, यके जब बियाह होइ जाई, तब तहार बियाह होई, ये बियाह के निकरा ना जाओ। समझो? एक बात बताई दी? हाँ। जाओ अपने घरे यार, हमरे यहाँ ना बैठो। देखा तो हमरहू लोग के नाई चीन्हत पहचानत बा। हम तोर भाई हुई, नाई जानत हिस? हमार भाई हुआ है, हमार घर दुबई है। अरे हे भगवान, देखा तू कहाँ चढ़ गया है ये। देखा, ले जा, खाना वाना खवाओ, तो दिमाग के खुली तनी भर, ले जा। भुखान हुई, जब भुखान है तब हरकत करत है। चल घर में। जा, जा। चल खाना दी। वहाँ उन्हें पकड़ लाई, वहाँ के उन्हें। नाही, नाही। क्यों? जा। तुहें कहियो ऐसे कौनो मार दी, हम मरी जाबो तू। जा भैया, हाँ। जा घर मा। चल, उठ। जा। उठी। छोड़ो यार, तोरे सब हमें जाए दियो। कहाँ जाबो तू? जाए थे मामा। मामा, मामा क्या का उतरा है? मामा क्या का उतरा? चल। अब्बे चलो जाना, एक कोचरे से मारब अब्बे। ये का है? तो भागो हमरे घर से। हमार घर हुआ। तहार घर हुआ? तो हमार घर कहाँ है? तार घर तोरे मर्दे खिया है। चला जाना, अब समय झड़े से मारब तुका। हे, हम बताई? का? चल पूकी खेला जाए। पगला तो चला जा, हम तोरे साथ ना खेलबे। हमरे घर चलबो? ना, हम ना जाबे। तो हमार घर आया है हुआ। अरे तो तू जा हमरे घर से, ई हमार घर हुआ है। हाँ, चलो हमरे साथ। कहाँ? चलो। कहाँ चली? चलबो बताई थे, ई रखो यका। ले चलिए हो। आओ, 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 आओ। देखा भैया, हाथवा पकड़ ले आवा मैं। का रे बाबू लालो? देश आजाद होई गवा। देश आजाद होई गवा? ई का? ई का? अब गोला दागो, गोला दागो, ओकरे बाद में अब बंदूक दागो, देश आजाद होई गवा। अरे, हाथ उड़िया क्या कर ले आए, वही का? हाँ, हमरा बाहर में हाथ पकड़ लाए बा। देश बहुत पहले आजाद हो चुका। तू का, का पता? ये से पूछो, ऐसे। अब्बे भवा कि ना? अरे छोड़ हथवा हमार। अच्छा, ओकर हथवा छोड़ दे, बताई। हथवा ना छोड़। का? हम ऐसे बियाह कर लिया। अरे बाप रे, काहे पगला ते कछुआ ढारे है? रुक जा। बियाह कर लियो, बियाह कर लियो, बियाह कर लियो। मारे पूरा, पूरा, छोड़, छोड़ सारे हाथ, छोड़। जा बहिनी, ते घरे जा अपने। ओका लेके चलो, घर में बंद कर। ये का घर में बंद कर दो, का खाली खाए खरती खोले, ओकरे बाद में सारे ताला मारे रहा करो। हाँ। पूरा वही टट्टी पेशाब करे, ले जाए का बंद करो। चल। कछुआ ए है एकदम।